दखिनहा, मोटकी के देखू है? कहाँ बा मोटकी, ना देखात बा? अतनी देखे हो, बताओ तो। हे बड़े जने, अबहिन त यहीं जिज्जी रहिन है, यहीं से जिज्जी पता न कहाँ गइन, मका ना मालूम बा, बतइबो ना किन हम कहाँ जात हई। यहीं त रहिन है बड़े जने, का जनी देखो, का जान गा होइहीं घरा ओरा। अरे कौने घरा गा हइन, कई घरा देख के आवत है, मोटकी ना देखात बा। यहूँ देखत है, कहाँ बा मोटकी, का जानी कहूँ घर दुआरिया त ना देख चली कि केहू घरे दुआरे टहरे, कहूँ निकरि गे होए। उनका मोटकी का दिन भर सिर्फ घूमे टहरे के चाही बस, और कुछ करे धरे के ना रहत। हाँ बड़े जने, ई तो बतिया सही कहत है, जिज्जी का आदतिया बा, निकर जइहें कहूँ उनके घरे, कहूँ उनके घरे, पता न का दूसरे घरे गए पावत हिन। हमें लोग के कहीं मने ना का दूसरे घरे चला जाई। आ जिज्जी हइन अपने घर से जैसे खाए पी के निमगे तो दूसरे घरे पहुँच जइहें। आज अगर मोटका देखानी न तो आज उनका इतना मारब, इतना मारब कि घर दुआरिया देब छोड़ देइहें, दूसरे घरे बिहान से न घूमिहें। इनका हेरे के होत है, कौनो काम लागत, चला उनका हेरा, गली गली घरे घरे हेरा। पता न केकरे घरे दुआरे हली रहत हिन, के जानत बा। जाए देव बड़े जने, जाए देव। का मतलब, घूमे देव, घूमत हैं, घूमे लायक हैं, घूम ले देव, का करबे करिहें। तनी मोटाई गए हैं, देखत है, कुछ कह धाय ना पौतिन, का करिहें, घूमे देव। चलना है ओ चलना है, चलना है ओ चलना है, छोड़ के देश निकलना है, छोड़ के देश निकलना है। का कल्लू, गुनगुन गुनगुन कइ ना आवत हया? ऐ तोहरे पिछवे सुखेउ काका खड़ा हैं, ना देखत हयो। पता न का गुनगुन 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 एक घंटा से करे हयो, यहीं सुनत हएन। सुखे काका आई गयो? ए, कहाँ सुखे काका जात हयो? ए, देखत हयो ना, कोई ना चढ़ गवा सुखे काका। कहाँ जात हयो, इतना सज बज के निकरा हयो? अरे सारे, ससुरारी जात हैं, ससुरारी, और कहाँ जात हैं? जानत हो, सोचे जाई तनी घूम टहरी आई, आजकल कौनो कामो ना रहन, बैठा रहे, जाई। ए, तब तो सुखे काका हमहू चलबे, तोहरे सथवा हमहू चलबे। ए, चली तनी हमहू घूम टहरी आई, का करत हैं हियाँ बैठ के? बैठे तो हैं नहीं ऐसे। का हो बनवारी भइया, काहे बड़ा गुस्सान हयो? अरे राजू नहीं के ये बहन तो हम आवत हई, देखत हई तो एकदम गुस्सा में ना लाल पियर भा हयो। अरे वही मोटकी के लखत हई, मोटकी का राजू नहीं के, का जानी कहाँ मोटकी बाटे, ओका हेरत हई कौनो काम लाग हो, और देखत है देखात ने आवा पैसा धरे बे, और हमें जाए के रहा दे उधारी, हैं? और देखत है कब सुन कम 2 घंटा से हेरत हई। अरे बनवारी भइया, बड़की भौजी तो वहीं देखेन है कि पूरब कुटोलवा से आवत रहीन। ए, पूरब कुटोलवा से आवत रहीन है, पता ना कहाँ ग रहीन, का करे, लेकिन लौटी रहीन पूरब कुटोलवे से, मैं देखे हूँ उनका। इहे रहत है ना, इहे रहत ओका मोटकी के इहे मना कहत, इतना लतियाई, इतना लतियाई, जानत हो, पैसा कौड़ी न पाए हाथे में तो गुर्राए, और जैसे पैसा कौड़ी पाई जाए, पता न कहाँ धई दे, ओका हम हेरत रहब, पौबो न करब, और हेरत उनका घरे घरे, घरे घरे, अब उनका कहाँ जाने तू केकरे घरे गए हो। देखा बड़े जने, देखे, हम कहत रहन ना कि केहू घरे जिज्जी गा होइहें टहरे घूमे, अब्बे आवत होइहें, जब आवत रहिन तो आवत होइहें, कहाँ जइहें अब? आवत तो रहिन है के हो भइया बनवारी, हम देखेन है आवत रहिन है बड़की भौजी। अब पता ना कहूँ बझ जाए तो ना जानित, और तो देखे रहेन है रस्तवा में मौका मिली रहिन है। अरे बड़की अम्मा, बड़की अम्मा करत रहा तो बे आई जाती तो बोलते हो ना बड़के बाबू, तो डराई जात हो बड़की अम्मा का। अब ना रहतीन तब तक बहुत तड़का था। अबे सारे तुहू कुछ लेब्या, तुहू कुछ लेब्या सारे, तबे बोलत हया। ए बड़के बाबू, हम जवन देखत हन उहे कहत हन, आ देखत हन तो। लेकिन सुखवा बताओ, तै कहाँ निकरा है सज बज के? कहाँ जात है सुबेरे सुबेरे? भाई सारे एकदम सुबेरे है, अब पता न कहाँ निकरा है या। ए बनवारी भइया, 9 बजत बा, 9, सुबेर ना बा, तनी ससुरारी जात रहेन, जाई तनी घूम टहरि आई, बहुत दिन होइ गवा भइया, बहुत दिन। एक ठो हमरे सढ़ुआइन बा, बलावत है, "जीजा आवा, जीजा आवा।" अब हम कहियो ना जाइत। जो सारे, हमार सढ़ुआइन बला ले, हम दौड़ के चला जाई। अरे सढ़ुआइन अढ़ुआइन रहे जाओ, तुरंते दाना मिल जात, पानी मिल जात है, कितना निक लागत है। और जब घर में केहू रहबे न करे, तब जाए के मन ना कहत, जाओ बैठा रहो, न दाना पाओ, न पानी पाओ। नाही, हमार सरहजियो देत है, जैसे पहुँचत है तैसे तुरंते दाना पानी चाय लावत है, सढ़ुआइनियो लावत है। अरे हमरे ससुरारी बहुत इज्जत होत बनवारी भइया, बहुत इज्जत, लेकिन का करी, जाए के समइये ना पौतेन। देखत है इतना इतना काम करे के रहत हन, कहूँ कहियो कहियो कहूँ बिना करे धरे तो होए ना। बड़के बाबू, बड़के बाबू, हमरे ससुरारी कहियो गयो है? हमरे ससुरारी जाओ, देखो कितना फुलगेना हमार इज्जत कराथिन, कितना कराथिन। सारे, बियाह गवन भइन न बा, इनके ससुरारी जाओ। मालूम पड़त बाटे नहीं फुलगेनवा बियाह करे। ए फुलगेनवा पता न केसे बियाह करे सारे, तू जानत हो तुहिस करे। हाँ बड़के बाबू, तब बड़की अम्मा कहत रही ना कि फुलगेना के घरे हम जाब, कह देब हमरे कल्लुए से बियाह करे के बा, उनकी अम्मा से बतियाई के आइब, तब बड़की अम्मा जइहें बाबू, तब बतियाए अइहें। अरे मुँहा तो देख लेव अपन, अबहिन बियाह करे लायक होइ गयो, जब देखो हरदम बियाह बियाह। पढ़े लिखे तो ना सोचिबो, कलुटऊ भुजऊ। एक दाएं ना तोरे पढ़े लिखे के मन कहे। तो का करे, पढ़त हन तो। ए बड़े जने, चलो देखो, वहीं बहरवा जिज्जी लेटी ओटी त ना है, कहूँ तो कोनो दरा ना हवाए, कहीं लेट गए होइहें, खाए पी के निकरिए रहीन है। अरे दखिनहा, सही कहत हो, चला देखी तो। करे मोटकी, हम तहिका कब से ढूढ़त हएन हर वहर, अतः आए के हियाँ खर्राटा लगाए के सोवत है, खर खर करे है। ए मोटकी हे, उठ जाए बस भलमनसी यही बा, उठ जाओ जल्दी से। कै मोटका के देख लेओ, जब देखो हरदम सोवे में बिजी रहत हिन। अरे पैसवा कहाँ धरे है मोटकी? आ हम तैसे पैसा पूछे कब से, अब तो सोवत है हियाँ। काव है झिनकुक बप्पा, जैसे आए के सोएन तैसे आयो जगाए दिहो। काव है हेरत है हम्मे? अरे जाए के रान उधारी दे, उधारी पैसवा धई दिहे हो, ई ना कहू है कि पैसवा लावा दई देई तबे जाई सोई। अब पता न कहाँ कहाँ तू घूमत रहत, हम तुका कहाँ कहाँ हेरी, केकरे केकरे घरे हेरी। अरे पैसवा तो पूछे होत तो हम बताए न होइत, हम वही दिना भर ही घरे रहेन है, एको घंटा निकरेन, तुरंते तो पैसा के काम लग गवा तोरे। नाही मोर जिज्जी, बड़े जने बहुत देर से हेरत हैं, 2 घंटा से घरे खड़ा हैं, तो पता न कहाँ निकरी जात हो। खाए पी लेबू तो को काई नहीं कहाँ केकरे घरे निकरी जाबू, अब कहाँ जाने बड़े जने कहाँ तुहका हेरें, केकरे घरे दुआरे है हो। नहीं, पूरब टोलवा चले गए रहे बौराना, पूरब टोलवा। कहे जाई देखी आई तनकी, वही पूरब टोलवा में गेनकी भा बाटे बेटवा, वह देखे चली गए रहन है। तो का मोटकाओ, ये बेटवे बिटिया सबके देखही के बा, और कुछ करे के तो बा ना। ये बेटवे बिटिया देखबो मोटका, और का तो करबो? जाए देव बड़े जने, जाए देव, चली गई तो का भवा। अरे नहीं, बड़ी बड़कवा है न, जइहें तो दोसर केहू जाई, आ केहू बिटिया होए, बेटवा होए, बियाह गवन होए, कुछ होए तो नहीं तो जाए के बाटे सबके घरे दुआरे, तो का भा चली गई तो खाए पी के अपन बैठी रही, चलिए गई 1 घंटा। अच्छा चली गई, ठीक हो, चलो हमें पैसवा देव, जान थो उधारी देक बा, हम तोसे कहे रहे हैं कि पैसा एका धरे रहो, बिहान दे दो, उधारी देक बा हमें, लेकिन तू पता न कहाँ गाड़ के धई दिया, तू खेरत रही तो पाइत ना। बड़की अम्मा, तू ना रहतू, बड़के बाबू बहुत गारी देत हैं, बहुत गारी। तोका खूब गारी देत रहन, कहन देखो चली गइन का जनी कहाँ घूमे। कवन गारी देत रहन कल्लू बेटवा, कवन गारी बताओ तो? बड़की अम्मा कहत रहन ना कि एक एक थरिया खाए लेत हिन और का जनी केकरे घरे निकल गए हइन मोटका। ए मोटाए मोटाए खाए खाए के एकदम भैंस होई गए हइन और का जनी केकरे घरे निकल गए हइन, न चल पावे न फिर पावे। बताओ इतना गारी देहन है बड़की अम्मा, इतना गारी। मोटका ओटका कहत रहन बड़की अम्मा। ए, कहाई देव पूता, कहाई देव, उनके कहे हम दुबराई जाबे, जितने वो कहत हन उतने हम मोटात हन, उतने मोटात हन, कहाई देव। चलो देत हन पैसवा, चलबो, तबे तो देबे, कहीं बैठा रहबो। चलो जल्दी। हाँ, चला जा, झिनकू अम्मा बहुत देर होत बा, बहुत देर। चला हो बनवारी, चला। इतना आए भैया, पैसा के मारे हम इतना चिट्टा लगाए, हम कहे इतना लगाए, बड़की अम्मा गुस्सइहैं, गुस्सइहैं, अब 10-20 रुपया हमहू पाए, देखत हो बड़की अम्मा कोनो फर्क है न पड़ा, तनी गुस्सवे न किही। का करी भैया, अब ना पाइन एको पैसा, अब जात हन।